सीताराम, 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 जय सीताराम। जय हो महाराज की। आशीर्वाद, आशीर्वाद। का हो, कैसे? हम कहेन आप खालिन तो बैठा हो, यहाँ चली कुछ कामे कइ आई। अरे राजू, का दिन भर खलिए बैठा रहित है? अरे हम कहेन चली हथवा दिखाई, बड़ा परेशान चलता ही, देखें का है दिक्कत। श्री राम, श्री राम, श्री राम। भैया, तोरे हाथे के रेखा बतावत यह है कि तोहार बियाह होए वाला बा। अब बियाह होते तोहार सारी परेशानी छूमंतर होइ जाई। अरे महाराज, जब से हमार बियाह भा, तब से तो परेशानी आई है। तो तू का हियाँ फिर बियाह होए वाला है? तू का मजाक करे आया है हियाँ? भगा हियाँ से। राजू, महाराज जी, हम आपसे हाथ दिखावे आ रहे हैं, पैसा वैसा कब आए? ओके हाथ देखा, बियाह हुआ है, चक्कर छोड़ा। जब पैसा रहे तो बियाहो अच्छे से होते, जेके होते तो यस पैसा। पूछा ना फिर। कहूँ कुछ जुगाड़ तरक्की लागे, ई बतावा। एक तरक्की दिखा दिया है। का? तू अपने बाबू के बियाह कराए डारा। अरे राजू, नहीं के गजब के मनई अहा, तू तो बाबू के बियाह, बियाह के पीछे। हमार कहे के मतलब है, तरक्किया वही में छुपी है। हमार ई लकीर बतावा, कौनो लकीर पे कहाँ रुकी है कि जौन हम सीधे सीढ़ी चली? जानता, बियाह के बाद तो खर्चा बढ़ा है, परेशानियाँ आई है। पैसवा जहाँ ज्यादा मिले, ऊ वाली सीढ़ी बतावा, सीधे शॉर्टकट बतावा, जाए कि गम से पैसा के लगे पहुँची। अरे तो उहे तो सोझे बतावत तो ही। तू राजू मजाक करता हा, जात ही, पाला जी। खुश रहा, खुश रहा। महाराज प्रणाम। तू पैलगी करे आया है कि धोती उठावे आया है? अरे महाराज, गलती होइ गई। बतावा, का काम है? डेट दिखावे आई महाराज। लावा हथवा दिखावा फिर। ले महाराज। तोहार डेट तो 60 साल बाद है। अब 25 साल बाद जौन डेट आए, वही में तोहार कल्याण है। अरे महाराज, हम आपन कल्याण करे ना आया ही, बियाह के डेट दिखवावे आए रहीनी। लगातार तू सही मूड में ना बैठा का? नाही, तू सही कह दे हमार मूड। अरे महाराज, आज आपके लगे आज गलती कइ दीन का महाराज, क्षमा करिए, पा लागी महाराज। सारे सब लंठे भरा हाँ, अकिल नहीं ना, आजकल सब पंडिते से मजा ले आवत सारे। जाई हियाँ से चले जाई का, सब हियाँ सारे लंठे आवत हैं। महाराज पलागी, केस बड़ा गुस्सान इसके लागत है, बैठा बैठा कहाँ भागा? का तुहूँ कोनो लंठई करे आया है का? अरे महाराज, अब हमार उमर रह गया है लंठई करे वाली, वो आपसे लंठई करबे? बैठे हैं आप। अरे राजू, नहीं के जब से बैठा ही तब से जौन है परेशान सब कइ देहे। यहाँ केहू हाथ दिखावे आवत है, कहत है हमार कितनी रेखा है बताई दे, तो उनका बतावत ही तो कहत है हम एकर ना, हम बियाह दिखावे आए ही है। पैलगी करत हाँ, धोती उठाए देत हाँ। एक जने आए कहे हमार देख लेता कहाँ पैसवा बा, चला जाई डायरेक्ट उठाए लेके चला आई। बताओ भैया, ऐसे वैसे मनई परा। जानता है भैया, हाथ दिखावे आवत हाँ, दिखाए दिखाए चला जाता हाँ, दान दक्षिणा देते ना है ना, बड़ी परेशानी है भैया। आपका कौन परेशानी है? अरे राजू, नहीं के परेशानी न होए तो और का, 6 महीना देखत हा। अब आजकल केहू खिचड़ी के दुआरे जाए तो केहू कुछ देबे नहीं करते है, और देइहें कहाँ से? जब अपने बिटिया बहिन के ना देत हा खिचड़ी तो हमका काव देइहें? ई बात तो महाराज सही कहा, पहिले जौन है सीधो पानी सब देत रहे पंडित कहाँ खिचड़ी पे। अब कहूँ रिवाज बा? अब तो केहू के ना देखी। साल साल में होइ जात है कि घरे कथई नहीं करवौते, कहाँ से पैसा आए बतावा? जानता है भैया, बियाहे गौने में जा तो सब कहत है कि पंडित लूट लूट धैले है यहाँ, हैं? अब कौन सीजन चलती है, कहाँ जाई, कौन काम कइ लेई हम, बतावा? यही सब बहुत परेशानी है। नाही, सही कहत हा, आपदा तो आपके ऊपर बहुत ही है। जानता है? का बा? अरे महाराज के ऊपर इतनी परेशानी है। कहो राजू, तू आया यहाँ घास खाए के का? महाराज के ऊपर परेशानी है कि हमरे तोरे ऊपर परेशानी है? बियाहो गौनो हम धई के धूम धूम के लइके रख लेत हन, और ओकरे बाद बैठ के आराम से खात हैं, इनके परेशानी है कि हमरे तोरे ऊपर परेशानी है? जा यार राजू, तू जौन परेशानी में हम जियत है कि जियत है, कुर्सी बने धोती कुर्ते जरिया बैठा हैं, लगन में जितना भी पूजा पाठ में आओ सब दबा के रख लेते हैं, आराम से बैठ के 4-6 महीना खा। परेशानी तो हमरे ऊपर सबसे ज्यादा आई गया है। अब एक काम करा, अब तू सीधे चला जा, ठीक है? तू कसम खाए ले आज कि हमका दिन भर परेशान करबे तू। जल्दी हटा यहाँ से, उठाए मुँह चला आवत है। देखत हा भैया, ऐसे ऐसे मनई यहाँ परेशान करे वाले। लेकिन महाराज, एक बात तो है। का? बात उपदेख कहत है। राजू नहीं के, तुहूँ वही में शामिल होइ गया का? अरे शामिल ना हुई गएन, हमरे सब साला रोज कमाई तो रोज खाए के मिले। हाँ। बात तो सही है महाराज, आराम से खात पियत हा, ऐश आराम करत हा खूब। कहो भइया, तोरे हियाँ कथवा रहा हा, केतना सिधवा, केतना दक्षिणा देहे रहा हा? हैं? इहे करनी आ जौन जगह जगह तुतुआत हा तू। तबे तुहें कौनो ज्ञान प्राप्त नाय भा, आए हा तू पंडित ज्ञान बाँटे। भगा हियाँ से। चला आवत है मुँह उठाए के। भाइयों, सिस्टम पाड़ देंगे।